तोसे एक बात कहे के रही हमका, सुन ले पहिले। अबहीं हमरे ना जीजा के फोन आए रहा है, हमार जीजा दीदी हमसे मिले आवत हैं, तो तुहूँ जौन है घरे रहे और दूसर चीज घर दुआर थोड़ा ठीक कइ लेहा, घरे के कामे में हाथ बटाए लेहा। जीजा दीदी के खाए के मारा ना थोड़ा सहरातू आदमी है, तो उनके ताए तू जौन है कोल्ड ड्रिंक, पेप्सी, चिप्स, कुरकुरे, ई सब तो लउबे के है, चाउमीन, बर्गर, पिज्जा ले आया। और उनका लड़का सिर्फ पिज्जा खात है, जानता है ना कि ना, और मिठाई कौनो अच्छी वाली लेके आया। तुमसे हमें एक बात कहे के रही, पहिले सुना। जौन है हमार ना, हमरे जीजा और दीदी अबहीं हमका फोन किहे रहे, कहत रहे कि हम तोसे मिले कल आवत ही, तो हम तुम्हें बता देते कि पहिले तो घर दुआर या अगवार पिछवार साफ कर डारा आपन, और घरे के काम सब फिट कर द्या। दूसरी बात यह है, काल के लैला छुट्टी, उनहू का अच्छा लागे, और सब सामान बाजार से खरीद के ले आया, घरे कुछ ना बनइबे जाने। उनके ताए बाजार से खूब अच्छी वाली मिठाई और जौन है, जौन महंगी होए अच्छे से, कौनो मॉल वॉल के हो, ओथा से रेस्टोरेंट से लेहा, अस ना कि ऐरा गैरा हलवाई खिया, जेकर यहाँ माछी भिन भिन आती रहा, ओकर यहाँ से लेके। और दूसर चीज यह है, चिप्स, कुरकुरे, बिस्किट, नमकीन सब तो लउबे करे, और पिज्जा, चाउमीन, मोमोजो ले आए लेहा। हम धई देबे ओका माइक्रोवेव में, बाद में गरम करके उनका सब। और जानत है ना, जीजा के एक्के बेटउआ बाटे, तो उ बेटउआ उनका पिज्जा खात है दोनों टाइम, तो पिज्जा जरूर तीन चार ठो लाया। जौन बतिया तू कहत यहाँ सुने में तो हमहू के बड़ी नीक लागे, चबहर चबहर करत हू। एतना हमरे फुर्सत धरी है, घर दुआर हम साफ करी, सब करी है, तोहार दिमाग खराब होइ गया है। और ऊपर से छुट्टी मिलत है मार्च के महीना में, आय? और दूसर बात यह है कि तोका का लागत है कि जितना सामानवा तू मंगाई फ्री के आए, तोहरे बाप के दुकान या बजरिया तोहरे बाप के आटे, हैं? पैसा ना लागत है एमा, शर्म ना लागत तोका कहत कि काव ई कहत ही हम, काव मंगावत ही, अतरा के खवावत है, अतरा वह सार दे रहे, उनके घरे गए रहे तो गुड़ पानी पियाए रहे, तू का बड़ा अपन स्टेटस देखावे के रहत है। अब पैसा पेड़ में ना झरा, समझू, रात दिन मेहनत करे के बाद मिलत है। तनी तमीज से फरमाइश करा करा, ना हाथवा गोड़वा तूरी देब तोहार। ए, जबान संभार के बोला, ना यही धाई मारब, समझा कि ना? बहुत ज्यादा जबान चलावे के जरूरत ना। जब तोहार दीदी जीजा आवत तो 70 मेर का करत है, जो हमार आवत है तो काहे ना करते? हमार दीदी जीजा हियाँ के जौन है दमाद है, दमादे का आए दुनिया करत है, साढ़ू का केहू ना मरी मरत इतना, समझू कि ना? काम है बेटवा, काहे दूनो जने सबेरे सबेरे भिड़ के, अब का कई देहा तू? तोहरे जाती हमें बहुत सुनाई परत है, काहे भिड़ जात है तू? अब्बे हमरे ऊपर दोष आए कि हमहिन कुछ भड़काए हो। देखा अम्मा, ये जौन यहाँ ना अपने दीदी जीजा के लइके भिड़ी यहाँ, काल वह मिलबे आउब यहाँ, उनके घरे गए रहन तो गुड़ पानी सोझे ना मिला रहा और कहा थी कि 70 आइटम लावा, पिज्जा, बर्गर, नमकीन, चाउमीन, चिप्स, कुरकुरे, अच्छी वाली मिठाई। का पैसा, इतना पैसा पेड़ में झरत है, दिन भर ना मेहनत करी तो आवत है, इतना ना यहाँ के हइयो होत, हम जौन है इतना खर्च कर देब साढ़ू सढ़ुआइन के पीछे। साढ़ू के घर साढ़ू आए, जैसे गांव का कुत्ता, और भीतरा से सढ़ुआइन निकली, मार दहिजरे के जुत्ता, हमारे जी जाए, जी जाए। हे बूढ़ा, तू ज्यादा मसला ना कहा करा, समझो कि ना? अब वो जमाना लद गया जब साढ़ू के घर साढ़ू आए जैसे गांव का कुत्ता। अब कहा जात है माम बूढ़ा, साढ़ू के घर साढ़ू आए जैसे गांव का हीरा, और भीतरा से सढ़ुआइन निकली लेहे हाथ मा बीरा, हमरे जीजा आए, जीजा आए, जीजा आए। देखा तो भैया, मुजुक जमाना, बात ही सही है कि नाहीं? कमेंट करिए।